बाँट ला, दुई बोझ हम। यार भौवा, ये एक दाईं धोती देंगे, एक दाईं ना। जब रोवे के रहा ना, तो कहता, "बरे हमका फोनवा के बोलाऊ हो, कहू कि आवा, हम चलबे घरे।" वो तो धोती भी ना रोवत है। ले। अरे धोती भी ना रोवत है। जानता है काका? हाँ भैया। जब जब हम इनका जाए के होत ना, विदाई दे बिना रोवे लागत है। अरे। ए दीदी, हाँ, बताई नंदोई के लगा फोनवा करे रही। केथा बरे भौजी? अब कहिन कि अपने दीदी के रोक ले, पियरवा कटाए ले और नवरातम में अब लिया जा। नवरातम में? हाँ, चला जल्दी जल्दी काट ले, जना पियर उरा निपटा ले, फिर गोहुओं काट लेवा जाए जल्दी से। तनिक सलधे रहे काट लेबे के। सलधे काट लेबू? अब का करी, अब रुकी रहबू नहीं, फिर अब का अकेले परेशान हो। हाँ, फिर एक मनई पाए नहीं है ना, चला। अच्छा, चला, ज्यादा बोला तू दीदी, चला। मंगनी बरधा अंजोरिया रात, समधी जोता सारी रात, तो हमका तू जो ना दिन दोपहर कुछ ना देखबू। मसला बहुत बहाई चीज है। कलवा खाओ तो इतनी जून में कितना है? भौजी, बड़ा घाम लागत है, न हो, चला कल आऊ का। पहले चला काट लिए एक आध दुई बोझ, तो खेते पहुँचो, घाम लागे लाग। चला। आवा। काटा जल्दी जल्दी। आओ, काट ले जल्दी, दुई बोझ तू काट ले, दुई बोझ हम। तनिक पतरवार है तो ओका त और कूट कूट काट ले के चाही दीदी। काटत तो वही। गजब सैरात नहीं तो का। ए भौजी। हाँ। घाम लागत आ, जाई तनी के छाया आई का? जा छाया हो, जल्दी लौटू। इतना सुबह सुबह ना घाम लागत। मोबाइलिया कहाँ लेके जात है? मोबाइलिया रहा जा, जा जल्दी आओ ना, अभी देखे लगबू तब ना। बहुत जल्दी आओ। हाँ, तो फिर जल्दी लौटो। तनिक देखत बा। जा। फालतुआ हमरे भौजी लबर लबर कइके पूछे लागिन। अब इतना घामे में खटइहें हमका, हम तो करिया होइ जाबे। हाँ? चलता ही हम उनके लगे फोन करें। जात बा घंटी। हाँ। तोहरे लगा हमरे भौजी फोन किहे रहिन का? हाँ, कहे रहिन काल। का कहत रहिन? कहत रहिन कि नंदोई अबे आया जिन लिजाई जाए। नवरातम बाद आया, नहीं नवरातमवा में आया कहत रहिन। हाँ, कहत रहिन नवरातमवा में आया। अबे हमार पियरा कटैया है, मटर उचारी जात या, ई सब बतावत रहिन, कहीं ई सब हो जाए तो आया लिया जाए। हमका जानता है ना, यही दुपहरियो मार डई हैं। लइके आए हैं, बतावा, 11 बजत है, कहत यहाँ काटा, हम आए ही हियाँ सोहताए, तो तोरे लगा चुप्पे से फोन करे हैं। हाँ। और जानता है, जब वह फगुई का आई थे ना बुकवा लगावे, तब कहिहैं कि सुनावे लगिहैं, फोन ओन करब तो कहिहैं, "तेल ना आए ना दीदी, आऊ बुकौना लगावे, तेल लेत आऊ।" फिर कहिहैं, "पियरा ना आए ना बिट्टी, पियरवा लेत आऊ।" और बतावा, इतना इतना हम आई थे, जब कटाए के जाई थे, और सब पता नहीं का होत है, मोटका सब हमका लागत है खाई के तेलवा पी के बैठ जात ही। तो हम तो कटाउब उटाउब ना। तो का खइहैं ना, ओइसे रहिहैं का? तो हमार कौन फायदवा है? रच के तेल लागत है, तो एक कलछुल तेल हम ससुरे से लइके आई, बुकवा लगाई। और अरे, अब चली आवा, तोका हम अन्नासई रोके है, न काटे के, न बीने के, जाए के हुआँ ए, सोता। जाते ही काटे, हमरे भौजी बुलावत यहाँ है। अब चली आवा, बहुत देर हो गया। ठीक है, तू अब हमका लिया चला बस। भैया, स्कूलवा नहीं जाता है तो घर ही पढ़ा। का बा भैया, स्कूल ना गया? माई खनवे ना बनाए रही। काहे खाना नहीं बनऊ माई? अरे खनवा पठाए, आज 6 महीना फगुई करेगा, तो हम बनाए के खनवा जो छुट्टी पाउब तो बने खवाउब। अरे इतना समय हो गया बा तो छुट्टी नहीं पाऊ? हाँ, हम नहीं छुट्टी पाए, उनका भेज दे आज, जा ले जाए के आवा बने खवा में। उनके भौजी फोन करे रहीन, तो कहिन कि अब रहा द्या, तई कि हमार पियरा उरा पाक गया है, कटाए दे, तो जा ई नवरतमो तक कहीं रहा द्या अब। हाँ, उनके खेत आए, हमरे खेत नाहीं ना। कहीं तोरे खेतवा थोड़े है, हमरे ढेर है, मैं करा दे। तो का उनके खेतवा हम मांगत ही का? उनके ढेर है तो उनके करावे जो है, इनका के करे? अरे मांगत नहीं है, मुला वो कहीं तो है, तोरे कम काम है, हमरे ज्यादा है। जाए के उनका लिया आवा ना, ये नहुक ले जाए पहुँचा आवा, हमरी बस का नहीं। का बताइए, बस गेहूं सींचत रहे, हवा बात ये सब गिर जात रहा, बंद कराई चला आए। अरे हमका नौकर समझे यहाँ। अरे नौकर कौन है? मैं नौकर हाँ, वाली हम कौन नौकर बात है? ना भाई कि हम बने के खवाओ, वो नैहर करिहे उछर के, जा लिया के आवा उनका। ठीक है, हम नौकर नहीं ना, हम बने खवा पाओ। हमरे जांगर नहीं सारी जिंदगी तोका बने खियाओ, उनका बने खियाओ। अरे जात ही कहानी विदा करें कि ना विदा करें अबहीं? कैसे ना विदा करिहे? तोहार राय रहे तो ना आई है। अरे अबहीं ये कहिए कि तोका कहे रहे नवरातम में आया। हाँ, अबहीं ने कहाँ चला आया? हमरे नहीं ने तनी समय नवरातम भे रहा जी। जात ही फिर हम देख। हाँ, जा लिया के आवा जल्दी। बड़ी हवा बहत है रे भौजी। हाँ। कहा था दीदी। हाँ। चला जल्दी बर्तन धोए लिया। आ वो टाइम 3 बजे से चला ही है। तनिक आराम कर ली भौजी। बोझ हम लेके आवत है, आराम तू कर लेबू, थक गया। चला। जना दू चार बोझ काटी, इतना दूरी जा, जे पियरा काटे का है, और ना चलब 3 बजे तो कटे ना, एक्कौ खेत ना निमटाई मिले। चला। बाबू, बहुत घाम लागत है खेतवा में। हाँ, घाम तो लागत है बिटिया, ठीक है, तो सतवा तो मैथिलू लगी यहाँ। हाँ बाबू, देखा था हम बहुत घमुआ में जाई के। हाँ, लेकिन ये है, तोहरे यहाँ आए हैं बिटिया, इनका दाना पानी करे जा और तुम तसाल से पूछा करा, तो जब तक रहिए तब तक तो है। बहिए। का करिहे बाबू, जानत है? हाँ। फगुइया के ना कहे आवत ही बुकवा लगावत, कहत यहाँ तेल लेत आऊ दीदी रच के और पियरवा लेत आऊ, इतना कह रहे सब कहाँ जात हमका बतावा। बाबू, खर्चा ना लागत? देखा भैया, देखा, देखा, ये तो खैर ई बतिया छोड़ के, माने देखे सुने माने तो लाग जरूर, लेकिन यह है कि बिटिया बहिन आवत ही, हमहू बुढ़ाई गए, हमरो देखा बाटी नहीं, कहा भैया। हाँ, हाँ। आवत घरा से मार ठिकाने से कह धई के आवत ही, तो तोका आवे के चाही, कहीं ठीक कहीं, लेकिन नहीं ले आया, तो ठीक है भाई, कहे रहा सब दिन, तो तोहा हइये है, अधिकार है, करती नहीं है, तो लइ ले ही ठैया के जौन कुछ करे खोल करे। का लइ ले बाबू, तेलवा ना सब पेराइ के खुदे पी जावत ही, हम बुकवा लगावे आए ना, सब लइ के आए। पगली, तेलवा कदम तेल पी जात है। देखा था बाबू कैसे बोलत है भाई, कहत कहबे हमरे बिटिया कहत ही आई। नहीं देखा भाई। ये रिस लागत बाबू। बिटिया के हमरे कुछ कौनो इस बात जिन बोले। अब देखत तो उल्टा सीधा बकत यहाँ। नहीं, ना बकिए, तू अपन काम करा। जाई कुछ कइ ले, अबहीं 3 बजे जाए के। हाँ, हाँ, जा, जा, जा जल्दी। और खाई पी ले, तू आपन पेट भर ले, आपन आराम से रहू, भर दे। भाई, पेटवा भरल रहे, तब तो कुछ कहीं कहीं है, जून ये कर। अच्छा बाबू, हमहीं के पाए यहाँ ते 3 बजे से तुकतुकान यहाँ कि पहिले जात रही हैं। अरे भाई, पहिले तो जात हइये रही बिटिया, तू चली, जब से चली गऊ तो के करता है, ये नहीं सब तो करती हैं, हाँ। लेकिन ठीक है, माने इसमें बोले चाहिए, तोहार भौजी है। बाबू, तू ऐसे हमका गोली दे दे, दे दे, काम में करवावत है, देतिन लेतिन कुछ नहीं, जे छे करे। अरे, जिन कहा बिटिया, तोका बहुत मयात रहे, अब का मेहरबानी करी। काका? क्या कहे के आई गए यहाँ? का हो? हाँ काका। कहाँ रहा? काका, गए रहे हम ना। हाँ। ओकरे सथवा उहे खेलत रहा होगा। हम जानत है टिकोरा फिकोरा में कहाँ लागा है। अरे बतावत है ना, अपने के में इतना इतना टिकोरा लाग है काका। अच्छा। और सब तोड़ लेत हैं। अरे नहीं तो हम लाई के रहे धोती। हाँ। वही में बांध दे, यही जाना लुको न लागे। हाँ। और सब अपन अपन लई भाग, हाँ। काव लई भाग हैं? हाँ? काव आपन लई भाग लेहेन? भाई, कहाँ मुँह लइके भागा? अरे। जवन कहा था, सुनिए न, कहा न जाइए। अरे, पियरा लइके भागा, अच्छा। मटर लइके भागा। मटरिया बोए बोए, ना। हाँ? मटरिया नहीं, पियरवा बोई रही। अच्छा, तब तो कहा कि अरे बाबू, वो खेतों में बोई थोड़ी मटर। का भाव, उ दिन नहीं बोले। अब आओ, बैठा। जय राम, जय राम, कुर्सी पर बैठा। कहा नहीं, हम चलते ही भौजी कहा पानी उनी ला देने, हाँ, देखा, यहाँ तो है, ये पनिया उनिया कहीं मंगा ले। बैठा नहीं, जा ले, हाँ, जा। ठीक, ठीक। और मेहमान? बस सब ठीक है। अच्छा, अच्छा, बड़ी दुपहरिया में निकला। का करी, सवेरे खेतन चला जाई थी, फिर दोपहर होइन जात है। हाँ भाई, तो दोपहर में समय पाई थी। हाँ, हाँ। हाँ, माई बिगड़त रहिन, कहिन जा जल्दी लिया आवा, लड़का स्कूल नहीं जाता है। लिया आवा? हाँ, लिया जा आए ही। बड़ी आफत, बड़ी का बताई। अरे, यही उठाई है, दू जनी इकट्ठा हुआ, यहाँ बेचारो लई भागत, यहाँ जो कुछ हो पावत है। हाँ। ले मेहमान, पनिया पी लिया। लो। सारे हाथे में ले टांगे यहाँ, सीधा ही नहीं सकता। एक काल बनाई का? अबे बनवत रही हूँ। हाँ, हाँ, तो ताजा हुए। भुजिया खाई लिया। ले, मेहमान, पनिया पिया, हम पिया, हम हूँ। पीबे पिया। ये पिया, हाँ, भाई है। पनिया पी लिया। ये सारे मांगते हैं पानी बचे। हाँ। ले आओ, पनिया लेता हुआ। ए, जा पनिया लेता हुआ यार। अरे आप, हम जाए आप पिए, आप पिए, आप पिए। एनहू, एनहू देखा दिमाग लगावत है। तो, ए दिमाग रहे, तू लगावत है, पनियाऊ लावा। अरे, हम पनिया लावा जा, दू जने खा लेबे, हमका का मिले? क्या सर भूखाना है, ये जौन आप घूमा छुट्टी नहीं मिले यार, हम दू जने खाई लेबे। पहला जल्दी। खात है, खात है, हाँ, खात है। अरे भाई, आवत है, साल ले लिए गोझवा, हम हाथों में ले लिए हो। है। ले पनिया। सब पेट में। अरे कस हो, हम कहत रहे ना तोसी, तू दूध ले खा डूबा। अरे, एक खवैया हम रहे, तू ही खा लिया। ला, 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 कहो ने मान, तोरे क्या कुछ जीवन आया बनी रही का? के बनवाए? ए, हियाँ आके बैठी, यहाँ के बनवाए? भगवान तोरे चार, अच्छा, वो दूध ही हाथ गोड़ दे हैं। सब खाए डारे ना काका। ले, ले, तू खा ले। का भगलवा, भगलवा, खवैया हम रहे, खाए न दे। भगलवा, भगलवा बेका चाटी। यही बिना हम जानत बा, लखत जा देम नंगाई गया घरे और ले। नंगाई जाबे? हाँ, जाते लोटा नहीं तो हमका अरे देंगे तू ना। नंगाई लाए हम। अच्छा, नंगाई लाए रहे ना? अच्छा, सीधे से खा लिया, पानी पी लिया। और देखा, मेहमान आए हैं, इनका दाना पानी के इंतजाम करा। दानो चबइहे का? भले इनके सुनबिया ना। आए लिया जाए। हाँ। जा अपने बेटी का तैयार हो जल्दी। अब बोला। ए काका रे, पियरवा तो पीटी नहीं ने, और धोवाऊ का है। अरे वो भाई, तो हम सोचा कही कि कुछ निपट जात घरा में चला आवत, तो बस देखा हम कहबै बहन मेहमान से। और मनिहे तो ठीक है भाई, ना मनिहे तो सारे अब तोहरे ऊपर जाई। अब तू खेला पूरा बंद करा और जुट जा। अब सब तो जने हाँ जाए के जल्दी लावा घर में धरा। हे काका, हाँ। कहते ना, एक सारे साइकिलिया पंचर कर दी, जाए ना पाओ। अरे सारे, बट! ए, यार देखा होई है ससुरिया, हमार नाक कट गया। ए पंचर करे आया। ए दीदी, हाँ। अब मोबाइल जिन देखा, तोहरे मोबाइल से हम अघाउ गए, हरदम देखत रहत हो। का हुआ? जावा नंदोई आए हैं, जा तैयार हो जा। आइए। हाँ, आइए। किस मार प्रसन्न होती है? नाही, प्रसन्न ना होत ही, वैसे कहत ही। जा तैयार हो जा, जा। किस आइए, हम तो कह रहे नवरातन में आया। पता नहीं कैसे आए हम आज, हमका थोड़ी पता बा। अबहीं इनका बताए दी, फोन कर बुलाए रहे, ये जइहें बाबू से बताए नहीं, बताओ ना। चला ठीक है, फिर लावा कपड़ा उपड़ा धरे हुआ, फिर तैयार हुई जाई। केस कपड़ा? कौन कपड़ा हम मंगाए यही? हम तो कह रहे नवरातन में जाबू तो अपन लियाओ, मरपक लाग है कपड़ा खरीदे ही के ना चाहिए। जौन गए रहू हुआ, फगुइया करे अपने हुआ तोरे नैहरों में पाऊ। ए देखा, हम अपने नैहरे के साड़ी केहू के देइत ना। ओका हमरे भी ना दे हैं, तोहरे भी ना दे बाटे। जब रहतू, तो हमहू जाइत नवरातम लागत, जाइत खरीद के ले आइत देइत। चलते ही वहीं बाबू से बताई थी। अब मरपक में वैसे नवा ना खरीदे के चाहिए, ना पहिन के जाए के चाहिए। तो तोका जानत ना रहू हो कि हम आए बाटे तो जाबे। अरे तो हम ई भी ना बतावत रहे, नवरातन में कहे रहे, तो हम कहे हुई नवरातन में लागे तो उसे खरीद लिए जाब चंदिका में। तो हम कपड़ा बदलबो न करब, इहे पहन के जाबो करब, तोहरे बेइज्जती होई, हमका का करे के? जा करावा, अपने नैहरे के बेइज्जती करावा, देखिए तू ही नात बात। हम चलते ही बैग लेने वैसे चली जाओ, बदल हाँ, तो ना। जा, जैसे मन करे जा। एक ही तोहरे सबके धोती नहीं जुरत है। बाबू। हाँ भैया। कह दे जल्दी तैयार हो जाई हम। अच्छा, अच्छा। नहीं बिहान फिर स्कूल न जाए पाए लड़का। अच्छा, पनिया उनिया? पनिया पे। पनिया पे? हाँ, पनिया पे। जा, आराम से ले 10 मिनट। ठीक है, आज तो लागी नहीं है, ले भगौल भया है भाई। हाँ, जा, जल्दी कर जा भैया का, जाए जा फिर जब जात यहाँ तो। अरे, बिटिया देखा, रोवा थे ना। बाबू, देखा, इनका सहूर, एक बीता हमका धोती नहीं दीन। अरे देखा, कितनी ये कलही बाटी, कितना गगहट फैलाए बाटी, अब बाप के आगे फुसुक्का बहावत बाटी। अरे है, अच्छा, हम देब। मुँह ना देखाओ, हमारे बूढ़ा का कहिए हमका? हाँ, ये बतिया था, लेकिन हम देब बिटिया। का भैया, आए कौनो धोती होती हो तो बिटिया के तुम्हारे दे दे हो तो। आए बाबू, मरपक लाग रहन का दे देई? मरपक में ना देख चाहिए। बिटिया इहो बतिया। बाबू, हम, मैं तोरे के समझे, हमारे अच्छी बेइज्जती करवा ना, ना, बिटिया रोवा जिन, हम तोहका धोती लेके खुद आऊ, हमका दई हूँ खरीद के, हम जाब दे। हाँ, जब नवरातन में जाती तो खरीद के कहे देबे हुए। हाँ, पहले चली जाती हैं। वो बिटिया वो करता है। ले जीजा, लिया के जा। अब तो जा। चला। अच्छा, चला, कहूँ अब तैयार हो। यार, भौवा, ये एक दाई धोती देंगे, एक दाई मत। जब रोवे के रहा न, तो कहता, "बरे, हमका फोनवा के बोलाऊ हो।" कहू कि आवा, हम चलबे घरे। वो तो धोती भी ना रोवत है। ले। अरे, धोती। जानता है काका? हाँ भैया। जब जब हम इनका जाए के होत ना, विदाई दे बिना रोवे लागत है। अरे नहीं, दे के चाही तो है बहिनी आटे, लेकिन यह है कि भाई बतिया सही नहीं आ, ये पहुँची है तेनहू तो जैसे हियाँ सास अच्छा, तबे छहाए गए रही, ई कहिन कि हम छहाए के आवत रहे, वही खेला मेला आपे करी, फोन ओन चला। हाँ, चला, चला, भैया। छनछनाबे कर लिया। हम धोती लेके आओ बिटिया। रो, थोड़ा बहुत। जा, जा। ला। चलो। हम ले जाओ बिटिया, रोवा जी। भले वही जा। जा भैया, अच्छा भैया, चल। जय सिया राम, चल, जा भैया। जय राम। खुशी रहा, खुशी रहा भैया। ए काका हे। हाँ भैया। सुनता हा? हाँ। बिट्टी ना फोनवा कई के बोलाए रही नहीं। ये का? अरे बड़ी जंगल चोर यहाँ काका, बतावा फोनवा कई बोलाए लिहिन, जना पियरवा न काटे खोए। अरे चुप रहा बेटवा, तू तो यही बात सोचा था। का मुन्नी? हाँ बाबू। अरे कौवे का, का कहन धोती हो, ओकर बिटिया के हमरे दे दे के हाथों का। अब बाबू हम धरे रहे, लेकिन जब फोन करके बोलवाए लिहिन सुने ना, तो हमार जीव जर गवा। चुप रहा, तू तो नैहर में जात होबू। और भाई। रच के पियरा कटाई। अरे, चाहे जौन ई बात हम कहना सिखा दिया है। अब का करी, नहीं लाग बाबू, हमरे रिस लाग अब भाई बिटिया हमार रोज गए, हमका बहुत भले यहाँ रोवत जाए, चाहे गावत जाए, का जात की तो सब है रोवत। अच्छा सुना, तू सुन ले सब। अब बिटिया आए रही, कुछ देर जौन हो सका मदद करी। अब तू घूमा घामा ना, कुछ कम करा। और साथे लग जा अपने भौजाई के, और जौन आ सबके लियाए के जुड़े जुड़े चला जाओ, करा काट के जल्दी 4 दिन में सब निपटाइए।